ही ला, हइये यहाँ बर्तन माजा, मेहरारू कपड़ा धोवा। अउ का कइ सकत है? आ गया भैया, चला मोबाइल चला, चला। जब खतम होइ जाए तोहार नेट ना, चाप के फिर भराइ देब। तू एकदम कुर्सी बैठ चलाओ, टेंशन न चुन जिल्ला। आवे दे भाई का बताई थे, एक जने घूमत आ, ते चला मोबाइल। नेट ओट बा भैया हमें? हमरा के अब नेट खतम होइ गया, समझे? आरती कराई दे, हमार कुल खतम होइ गया, देख लीन रील उल बताओ दे इंस्टाग्राम पे। अरे तो टेंशन काहे के लेते भैया, जब खतम होइ गया बा तोर नेट, या ही करतम पैसा 500 रुपये ले जाए के ओकर रिचार्ज करा, आई एक दिन खाली ना जाए चाहिए, नेट बराबर चलना चाहिए। भैया हो, हमार काम आज हो जाए, लेकिन बिहान कराए देहा। भैया रामधुनी। हाँ। तू राजू काहे टेंशन लेता यार, 20 जीबी का है, 25 जीबी तू करावा, लेकिन तहार नेट चले चाही बस। और लफंगवा कहाँ के हो? घरा में होइए, बलावा देखा, घुसरो होइए घरा में, मोबाइल देखत होइए। जा बोला के लाओ, हरदम बोला नहीं रहे वो। जाई? हाँ, जा भैया, जा बोला के लाओ, तै आओ कहीं मोबाइल चलाओ, वहीं खटवाई तो सी आए। ठीक बा, जाते देखते ही कहाँ बाटे। जा, दौड़ के बोला के लाओ तो। कहो बतावा, दिन भर ओलरी रही ही, काम बूत ना करे के बन का। दिलीप, ए दिलीप, कहाँ बाटे हो दिलीप? का करत रहा घरा में? का बा हो? चला भैया बोलावत हैं। किस भैया बोलावत हैं? अरे चला पता ना काम जो करेंगे। कहाँ बाटेन? अरे वहीं बाटेन बगिये में। बगिये में? और का? आवा देखी। कहाँ घुसरे रहा घरा में? आवा देखी का कहता हो। चला देखी। आवा। ए भैया आ गए ना। कहाँ रे भैया तकलहिया? देखा भैया, जानत है, तकला हम अपने से बनाए रहे, ठीक है? हमका तकलहिया कहे जिन, ना जानते ना, बहुत गड़बड़ होइ जाए, ठीक है? का गड़बड़ होइ जाए हो? भैया तो कुर्सी पे बैठ मोबाइल चलाए तो इनका बताइए भाई, जौन गड़बड़ होइ जाए। मैं कहता का? हाँ, तो बैठ के कुर्सी पे मोबाइल चलाए तो। ना, तू कैसी पूछ के हमका तकलाहू कहे आए, हमका बतावा तू। ओ बैठ के मोबाइल चलावे जौन है, हम जौन है दुनिया के काम करी, ऊपर से हमका तकलाहू, तकलाहू कहत हा तू। कहो भैया, उ तोहरे गाड़ी मटकत बा हो, मोबाइल चलावत बताओ। पूरा कमवा हम करी थी, का वो करत हन, हमका बतावा तू। जौन तकला बनवाए घूमत है ना, हम जानते हैं कितना काम करत है तू। देखता है भैया, हमारा ये परसन ताप करता है। कवन परसन ताप तोहार हम करित हो? अबे हम कपड़ा धोए के आवत ही, चलते अबे बर्तन माजे हम। बताओ कौन परसन ताप करते ही हम? तू का करत है दिन भर मोबाइल चलावत है बैठ के? चलाओ का करबे जा। कहाँ तू ओका बोलत हा हो, एमुर आवत हो? का भा? का करे ओका बोलत हा हो? ते बोली ना तो और का करी? तू उही ला हइये यहाँ बर्तन माजा, मेहरारू कपड़ा धोवा। अउ का कइ सकत है? तू कभू मेहरारू कपड़ा धोए है? हम तोहरी के ना थोंडा थोड़ी बनवाए है भैया। कभू धोए के देखा तब पता लागे कितना कष्ट होत है। अरे आनंद आवत होए ना तोहका। और का? आनंद ही ना आवत बाटे। आ तू घूमत यह दिन में टाटी हम अकेले बान्हत ही, तोका जनात बा कि नाहीं कुछ हो? ए भैया, मैं कुछ बोली? का वा कहत हा तू? भैया, हमारे रिचार्ज खतम हो गया। देख लिया, देख लिया, खतम हो गई रिचार्ज। कौने मेहरारू से बतलात हने? अरे वो पबजी खेलत है। और का? पबजी खेलत है? और का? तोरी ना तकला बनवाए घूमत बा ऊ। हमार 5-6 दिन से रिचार्ज खतम, हम ना करवावत हमार। अरे तू है बहेतू आदमी, तोहार रिचार्ज फिचार्ज ना होए। अच्छा, हम बहेतू होई गए? और का है तू? ओ दिन में मोबाइल चलावे सही है। अरे वो पबजी खेला था, ज्ञान वाला चीज सीखत बा। हम ना जाए, हमार बियाह करवाई दे। कहो तोहार बियाह होए? कौने तोर के बियाहवा करे तो सीखा बतावा हमका। आए हमका लड़की न मिले। तोका लड़की? हाँ। तोका जानवरों में लड़की की बात ही छोड़ा भाई। अरे हम इतना खराब है? खराब ना यार, उजड़े चमन है, उजड़ी खेती है तुम्हारे पास, तुम शादी नहीं कर सकते हो। मतलब जेकर तकला है बियाह नहीं कर सकत। बियाह करे ला हइये ना यार तू। तो इहो जान ला, जेकर तकला रहत घरे कामो ना करत, हम जात ही अब। रिचार्जवा मा कहता, हमके पठवा बतावत है। कहो, ये देखा, कहा तहाँ जात ही। जात ही। ए भाई जी, चला पबजी, हम आप जाए सारे, आओ, हरामी बा। कभो जिंदगी में ना आओ। अरे जाना है, मारत कंडवा अलगा। हे भैया। हाँ? तू तो सार भागिन गया, हे टटिये धरवाइ ले, भाई रिचार्जवा तोर कराइ देइत है। कराइ देबे सही से? हाँ, आओ चल पकड़ टटिये तो। कहाँ पकड़े, कौन ओर? ओरी पकड़। छाने का? अरे उठाउते रह, चेक करे रे। ए भैया, ये पकड़ ले छेरिये तो, पकड़ ले रचे भैया। उठावा यार, बहुत गरू बा। आराम से लेके आओ। सीधा हो जा, सीधा हो जा। हाँ? सीधा हो जा। सीधे? यह मोर। यही ओर, यही ओर। यही ओर? अरे, तहका, रुक जा। रुक जा रे। कहाँ यहमें चापे चली जाती है? कहो तुसे अनहरानी है? तू तो कहता है ये करा। ठेल दा, हिल जाए पेड़वा में काहे का? उठावा, चला, और चला जिन। पकड़ हुर सही से, हम जाते हैं अंदर कोर। आगे जाई? और का?